नमस्कार साहब। नमस्कार, नमस्कार। का हाल है? और बताओ। बढ़िया है, अपने बताओ, कहाँ रहे? बस ऐसे घूमत रहन हल्का में यहाँ। हाँ। कहेन चली भेटाई ली। अच्छा। चाय पीबो? चाय तो पीबे करब भाई। चाय ले लो। और बताओ हाल चाल। हाँ, सब बढ़िया है। आयो ना है चौकिया पे यहाँ? ना आए, ढेर दिन हो गए, थोड़े काम में बाजार नहीं ना आए पाए। अरे अब का बताई, बड़ी दुख वाली बात है, चौकी इंचार्ज का ट्रांसफर होइ गए। ट्रांसफर होइ गए बे? होइ गए। हाँ। एक मिला आवा है नवा नवा। हाँ। तो वही भाई लौंडा है, नया खून है, बहुत खतरहीन आदमी है, बिल्कुल तंग किहा रहत है। ले चावल है। दिन भर यहर वहर भागे रहो। हाँ, बैठे के मौका नाहीं मिलत है। तो बड़ी समस्या है। अब समस्या तो है ही है भाई, अपने खास आदमी काम बाझे लागी अब। हाँ, पियो चाहवा। ठीक है, चाहवा पी लो। और बताओ। और सब बढ़िया है। अरे तो कोनो दिक्कत उक्कत होई नहीं? कौन दिक्कत? अरे हमें कोनो दिक्कत तो नहीं होई। तोहार कमो होई यार, हम हन नहीं। अरे दुई चार रोज में पानी होइ जइहैं सब। हाँ। नाहीं तो हो तब कौन टेंशन? मगर इतना टाइट आज तक कोई नहीं आवा रहा, जितना टाइट आइ गए। अरे तो शासन टाइट है ना ऐसा ही। शासन नाई होत है भाई। हाँ। बाजी बाजी ऐसे रहत हैं। हाँ, हाँ, नवा नवा ट्रांसफर होता है। कड़वा पानी। और बाजी बाजी थोड़ा ठंड रहत है। तब चलित है ना? जात हूँ। हाँ, अब आओ कोनो टाइम चौकी तो मुलाकात होए। ठीक है। ठीक है, तब चला फिर आइए। जाइत है, बहुत समस्या है ना। ओ, समोक चला आयो। का है? बकरा कटवाए। आजिन? आजिन। ठीक है, जाबा उनका। उन्हों बुलायो बड़े साहब का। अरे नाव ना लियो उनका भाई। ठीक है। जा। उन्हें लेके आए जुके के चाहे। ये मेरे का? अरे बहुत बवाली आदमी है यार। चलायो, बुलायो ना। ठीक, ठीक। ठीक। बिगाड़ू। हाँ साहब। ऐसा है ना, बोलो। कि यह इलाका में यहाँ जितना बिना कागज के गाड़ी है और बिना लाइसेंस का, बिना हेलमेट के जे चलत हुए, हाँ। जितना गुंडा वाले है, हाँ। इवा नेता बना घूमत, हाँ। उनके सबका हम नसिया नसिया झाड़ लिया। जहाँ पहले रहन हम ना, हाँ। पूरा इलाका दहशत ठाड़ रहा। ऊपर से आदेश आवा है। अच्छा। सात चालान दिए का, कौनो मेर दिए का। सात? हाँ, सात चालान दिए। तो होइ जाई साहब, ओकरे लिए खटका ना करो। तो भाई हम नवा आए हैं। हाँ। हमें इलाका बताओ कि कहाँ लगावा जाए ओका हमें चेकिंग। अरे चलो हम बताई तो काहे खटका करत हो? अब कौनो भी प्रकार के, हाँ। दुई नंबर काम ना होइ पाई। हाँ। कौनो भी साला आवे, चाहे जितना दमदार होए, अंतरी मंत्री कुछ भी बतावे, हाँ। बात कुछ सुने ना आए। खाली मारो। हाँ, ज्यादा उकरी खाली मारो, ओकरे बाद चालान जौन हिसाब किताब से काट के भेज दियो। ठीक है साहब, ठीक। हमरे रहत यही मेर के काम होइ पाई? नाहीं, नाहीं, बिल्कुल नाहीं। अगर एक जने गिर के मर गए बिना हेलमेट के, ऑब्जेक्शन आ जात है ऊपर हमें। अरे बदनामी होई पूरे डिपार्ट के भाई। तब ये बताओ कि ऐसे कहूँ जैसे प्रधान प्रधान यही में तो ना है कि बहुत ज्यादा अपने आप का वो समझत हुआ है। सब प्रधान हैं, हाँ। थोड़ा है दबंग टाइप, मगर जैसे कमजोरी है। अरे यार, का बताई, केतरो दबंग होई है ना, अच्छा अच्छा के नसिया तूर दिहन है। तब ठीक है साहब। हाँ। तू तो ना कहूँ लेन देन करे हो तो दबा हो? ना, ऐसन कोनो बात ना है। हाँ, नहीं तो हम हुआँ जब तपकी रहे नी, चौकिया पैकी चार सिपाही सस्पेंड कर दिया ना। नहीं साहब, वो सब बात हमरे में नहीं। हाँ, तब ठीक है, हाँ। तो हमार तार खूब जमी। हाँ। हाँ। ये घूस बात के किनारे नहीं जाइत है। नहीं, नहीं, ठीक है, तब कहाँ लगावा जाए? अगर कोई नाव ले लिए, हाँ। तो फटकार दीत है कस के। बस, बस, बस। हाँ। कहाँ लगावा जाए? चलो, बताई थे अगवा। चलो। ये कौन सा चौराहा है? यही चौराहा पे लगाओ साहब। अच्छा। ई मुर्गी जोत हुए। मुर्गी जोत? हाँ। ठीक है, ठीक है। तब ठीक है, यहीं लगाओ। ये लिए कि रास्ता देखो, वहर से आवा है, हाँ। यहरो से आवा है, हाँ। यहरो से आवा है, ई तिराहा हुए। अच्छा। और यक्को तरफ से जाए नाहीं पइहैं। ना, एकर मतलब तुम्हें पता है। सब पता है। हाँ, गाड़ी खड़ी करो। देखो, यक्को जन का निकरे नाहीं दिए का, बताई दी। अरे नाहीं निकर पइहैं, हमसे के निकर पाई भाई? हाँ, तब ठीक। काहे परेशान हो? यही कुंदवे से मारा भड़ाक दे। तो हथ है, हाँ, तनको तीन मुरौवत ना है कोई एक साथे। देखो। तो तू बैठे रहबो। तुम्हें तमीज उमीज है कि नाहीं? पहले बड़े साहब के साथे रहे हो कि नाहीं? रहेन बड़े साहब के साथे, मगर सथवे रहा रहे बड़े साहब। तो बैठा हन, आवे दियो केहू का कम से कम, तब उठी। तो रोकित है हम। हाँ, तो रोको तू। ए सिपाही, ध्यान से देखो, देखो। रोक गाड़ी, रोक। साहब नमस्ते। नमस्ते। हेलमेट कहाँ है? हेलमेटो साहब भुलाए गए। काहे भुलाए गए? अरे वो जल्दी में जात रहे खेते। मर मरा जाबो, के जिम्मेदार होई बे? अब गलती ना होई साहब, छोड़ दियो। चूतिया साले, गलती ना होई, गलती ना होई। एक तो जूता ना पहरे हो, हेलमेट ना है, कब्जा कहाँ? कब्जा भुलाए गए घरा, जल्दी जल्दी में जात। बोल, जब तू घरे भुलाए गए साले, तो काहे लेके आए है तू? ना जान पाई है। जल्दी जल्दी में जा रहे हैं। सरपंच ना कर रे, पहले चालान काट ले मोबाइल। नाही साहब, चालान ना काटो। चल बड़े साहब से बात कर, गाड़ी खड़ा कर। साहब नमस्ते। चूतिया। साहब सुनो ई, सुनो ये साहब, चालान ना काटो साहब, गलती हो गई, वो जा रहे हैं जल्दी जल्दी। के हो, चालान तहार ना काटी, के हो तू? के होई? हाँ। युवा नेता होई हम। का हो तू? युवा नेता। कहाँ का युवा नेता हो? अपने मौजा का है। तोहरे अस युवा नेता ना बहुत देखेन। मार। छोड़ दी साहब। युवा नेता हूँ। युवा नेता माने झाड़ समझत है, बिगाड़ू समझो। 365 युवा नेता सारे आवत जात हमरे यहाँ। देखो साहब। हाँ। अबे फोन कर दिया ना, 50 लौंडे। कर फोन, जितना फोन करे। खड़िया सारे, बैठा। कर, कितना फोन कर? बैठा सारे, बैठा, बैठा। चलो इसी साइड में बैठ। 50 लौंडे हैं साहब, जान लियो। झट उठा ले लौंडे, लौंडे का करिहैं साले? अबे छोड़ दियो। बुलाओ सारे, बुलाओ 50 का, बुलाओ। युवा नेता बना है, चाय पिए के पैसा नहीं रहता, युवा नेता बना घूमत है। तोरे सन युवा नेता का बनाई बिगाड़ी थे दिना भर में के जाने कै ठू, जाने हो? 5000 काट दिया ना, जाए के हुआँ भर देओ। नाही साहब, छोड़ दियो ई। कहूँ जाओ ईंटा गारा दे के तब भरबो। बप्पा हमार मार रही है, मंगनी लेके आए रहे हैं। बप्पा हमार मार। कट गए चालनवा? चालनवा काटे। चल निकल। निकल साले। चाबी ले निकल। युवा नेता बनाए। निकल इधर से। बक्सक ना है क्यों? अरे बक्सब हो। ध्यान से देखो। यक्को जने निकरे ना पे साहब, परेशान ना हो। ठीक। बस, हाँ। ए, रुक रे। नमस्कार सर। नमस्कार, नमस्कार। का हाल है? बढ़िया है। ये कहाँ आ जाए, कैसे? अरे, बड़े साहब के आदेश रहा, कहेन कि चेकिंग लगाए दियो कुछ। अरे, चेक कर। खर्चा पानी घटा रहा ना। और? तो लाओ चबिया, का करबो? नहीं, चबिया नहीं, थोड़ा बात कर लो साहब से तब। का बात करे? अरे, बड़े साहब हैं भाई, बात करो कुछ, चलो उतरो। नमस्कार। का भइन के का मैटर? है, पेपर है। और का हो? हेलमेटवा घरा भूल गए। तो हेलमेटवा घरा भूल गए, और खाना खाए तो नहीं भुलाते ना। वह तो लाए ना साहब, बात कर लियो ना। तो का बात कैली, काट दियो चालान, बात का कैली? जब एक चक्कर बताए देने तो है तो बार बार बात करत हो। काटो बात करो भाई। का बात करी? वह हमसे का बात करें यार, तू बात करो उनसे कि हम करें? ऐसे आओ बताइए। जाओ उधर। कौनो मेर मांडोल करवावी का होत है? अरे बहुत टाइट है भाई, का करी हम? भाई, ये है हमार तोहार रहा। अरे तो हमार तोहार रहा तो का करी, तुम्हें बचाई, नौकरी बचाई भाई आपन, लड़के बच्चे बेकार हो जइहें हमार। सही। तब कौनो मेर के अब ले दे के कौनो मेर कराए पाओ, जौन मेर कराए लो भाई, हमरे बस से बाहर है। यह कुल व्यवहार रहा हमार तोहार? व्यवहार में कोई आपन गर्दन नाई कटाई भाई। तो कही एक शीशी दारू पे एक ठो पकड़ा पाई। हाँ, परपंच ना करो, जाओ बतवा ले उनसे, हमें ना उनके लगे भेजो। तू ही कह दियो, हम का कही? ना, हम ना कहब कुछ। का भई रे? साहब, यह कहत रहन कि पैसा है ना, जाए दियो हमें। पैसा के मांगत है? चालान काटे कही थे कि पैसा मांगी थी, कौन मेर काम करत हो तू? कई चक्कर तुम्हें बताए अरे सुनो यार साहब, का बताई? थोड़ा कलुअच करे। कलुअच को है, चाहे जहाँ को है, तू कैसे नौकरी कराए कि कलुअच देखत हो? अरे बाए गे थोड़ा जैसे खाना पानी की सुविधा कर दिया था घरा। खाना पानी की सुविधा कर दिया तो रहाई के तुम्हें कि ना रहाई के? चल काट, दोबारा हमरे लगे ना इसी लौट के आयो। जाओ काटो, मोबाइल ले जाओ, चालान काटो। काव काम ना है? लाइसेंस है? हाँ, कागज लाइसेंस है, हेलमेट दिखाओ। रखे हैं डिग्गिया में भाई। तो दिखाओ ना, ऐसे कैसे मान ली? दिखाओ। चबिया दियो तब दिखाई। दिखाओ। यही। है, रहै दियो, रहै दियो, रहै दियो। का रहै दियो? है साहब, देखे। अरे हो। यही है कागज, लाइसेंस है। है साहब, लाइसेंस कागजा है। कागजे हुए साहब पूरा। पेपरवा कहाँ? वो लाइसेंस है तो हुआ, लाइसेंस तो है। एक मिनट, वो मोबाइल में दिखाई दे। मोबाइल से काम नाहीं चलत है। तो नंबरवा का डाल के देख लियो। रहै दियो साहब, काहे? जाओ। करो यार। हमसे ना होइ पाई कुछ भाई। चलो ठीक है, जाइत है। कट गए हो? तो ना काटी, व्यवहार बना, तो यही मेर व्यवहार बनाइ लेबे तो हम केहू चालानो ना काटी। अरे थोड़ा क्लोजली रहे तो तुसे कहन और सबके बारे में कहब। क्लोजली रहे और चाहे जौन रहे, वका कुल हम नाहीं देखित है। चलो ठीक है, हटाओ। एक बात बताइ दीत है, चाहे क्लोजली हुए चाहे फ्लोजली, तहार जौन बैठल रहो, बैठल रहो, ऐसी सब ना चल पाई। अब ये ऐसा ऐरा गैरा का हमरे लगे ना भेजा करो, वहीं चालान काट दिया करो। ठीक है, ठीक है साहब। और बल भर मारो, जैसे बदतमीजी करें। बल भर मारी? तब। ठीक है, और का? ठीक है, देखो। रोक गाड़ी बे, पेपर दिखाओ। का बे साहब? चबिया काहे नहीं देते रे? अरे मार तू झापड़, बेवड़ा घर दिखाई पड़त है, पहले चेक कर। पेपर वेपर सब है। कहाँ है? डिजी लॉकर में है। हेलो साहब, देख लियो। हम का देखी रे, उन्हें दिखाओ। लो देखो। देखो साहब, ई डीजे लाकर क्या निकाव हुए बतावत है, लियो। डीजे लाकर नहीं, डीजी लाकर हुआ था। तब देखो आप। इतना दिन से काम करते हुए नहीं जान पावत। ऐसे आओ, सब एकर फिट है, हेलमेटो लगाए है। फिलहाल कोनो मेर के अपने हिसाब से देख लियो, चालानो कटे के चाहिए। हेलो। हले, मोबाइल ले। देख ले कौन में अपने हिसाब से। गोड़े हर कर रे। जुतवा कहाँ? जुतवा पहिरे के परत है? नहीं साले, कानून नाहीं तुहे पता है? इतना तो नाहीं पता रहा। परपंची है साले। ना पता हो तो समझाइ दे अपने हिसाब से। हवा बिल्कुल सही है। कै पॉइंट रहा था रे? 40। साले, कै पॉइंट है हमने? 40, 30। चेक करा ले, 15 पॉइंट से ज्यादा ना है। ई का करत हो? चालान कह रहा था मैं, तुम्हारा साले परपंच करबो ज्यादा था वो। बदतमीज। जो हमार पूरा सही है तो काहे चालान करबो? जाओ, निकर। और दोबारा सब पूरा फिट करके तब आयो। का कमी रहा रे? कमी कुछ नहीं रहा। हाँ। हवैया तहे कम रहा, जूतो नहीं पहरे रहा। चलो ठीक है, जाए दियो, जाए दियो, जाए दियो। काट दे हम। ए साहब, चबिया दो, चबिया। बेवड़ा दिखाई पड़ा था साला। बेवड़ा है ही है साला, देखा तो चड्ढे पहरे है, मगर कागजा पूरा कंप्लीट है, हेलमेटो लगाए हैं। अरे निकलबे कि नाहीं निकलबे? देख। देख ध्यान से। आवे दियो भाई। रुक रे। बहरिया का ताकत हो साले, चेकिंग लागे। चलो ऐसी गाड़ी खड़ा कर। इधर आओ, ए, इधर आओ। ना, ना, हमें का? का जानित है? इधर ही आओ, बताई, ही आओ। लौंडिया बाज जौन बड़ा घूमत है ना। ये का पहरे हो? लेओ। बंद कर साले, बंद। लेओ, बतवा पहले। कैसे बतवाई? विधायक से। विधायक से बतवाई? चाहे जब हम विधायक से बतवाई जाओ। जाना ना हमें का, ये नवा है ना? तो नवा है तो का भाई? हमें ना जानो तो। कटा ततरा का है भाई? परपंचिया साले, मार खा दे कहीं। मार। स्कूल के छुट्टी हुआ था साले, 3 बजे पकड़ में तो का करे भुर भुर गाड़ी जात है साले? स्कूल के छुट्टी पे जात है? हाँ, 3 बजे पकड़े ना का साले कहीं। तो ही रहो। साले तू स्कूल छुट्टी पे जात है। छुट्टी जात हो साले। कितना बड़ा नेता हो तू, कितना बड़ा। बहुत बुरा हो जाए, जाने रहो। बहुत बुरा हो जाए। हाथ धोए बैठबो नौकरी से। हमें का सारे बैठा हो इस नौकरी। बड़ा साहब धमकी देबे तैं? अब तो पकड़े हो दो चक्कर रही, तोसे कुछ ना बोल सके। ना धमकियाओ, धमकियाओ, खो तो। पता लगाओ, कौने कौने स्कूल में गवा, कौने कौने स्कूल के छुट्टी टाइम पर जात रही। 3 बाजे पकड़ेन साहब का। एकरे साथे आउल रहत होई। जैसे छुट्टी होई। कुछ 3 बाजे कहीं ना पइबो, मारे बैठू, बस बैठ, बैठा का सारे। 3 बाजे पकड़ेन का करी? मार सारे, सारे के मार, बल भर। का, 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 साले, हम्मे तू का समझे हो? हम्मे तू का समझे हो? बैठा, बैठा। तोहरे बाप के लाने छोड़ दे रहे हरामी साले। बैठा सारे। छोड़ दे। मारी डारब हम। बदतमीज साले। फोन एक ठो लगा देबो। कुत्ता, कहाँ फोन लगे? फोन लगे? कहाँ फोन? कहाँ फोन लगे? कहाँ फोन? कहाँ फोन लगे? कहाँ फोन लगे रे? हाँ? कहाँ फोन लगे? विधायक से बतवा लो, हिम्मत होए तो। विधायक वाला हो। विधायक से बतवा लो। काहे ना बतवा तो? विधायक जी छूट दिया है कि जाओ इसे स्कूल में है, जब छुट्टी हुए तो इसे ताड़ो। पहुँच है हमार। पहुँच। बैठा का सीज कर गाड़ी सारे। पेपर दिखाओ, पेपर दिखाओ। बैठा, पेपर दिखाओ सारे। पेपर दिखाओ, पेपर। पेपर वेपर कुछ ना है। कुछ ना है? और का? ना है? ना है। गाड़ी इसी लाओ, खड़ा कर। ले चल सारे कहीं चौकी अबे पे। घरा ले जा, कह कही वो गड़िया। चौकी पे ले चलता बताई। पकड़ो साहब, पकड़ो। पकड़े हैं। चलो अब तहार सेवा करी। तो ही अब घरा ले चलो जा, अब तू चौकी अब बताई। बैठा रे का। अरे गाड़ी चलावे ना आवत है। साहेब बना है। मारे एक ठो फूट जाबो। चक पंचा गाड़ी रखे रे। स्टार्ट कर हरामी साले। चालू करो का था, हरामी कुत्ता। चालू कर। नेता तो बना रे। हरामी साले। कुछ आवे ना जाए, हुआँ साहेब बैठ पिछवा गाड़िया, बैठ, हम गाड़िया लेके चालू करे दियो हो। खराब और आप कह दियो। भौकाल देखो। तमाचा पर ही फिर। भौकाल साले के देखो कितना है। अब गाड़ी में तेल ना हुई। बैठो, बैठो। ले चलो चालू चौकी। कर बताई। पीछे। फोन मिलाओ, बर्फ का ऑर्डर करता बताई। लटाए के मारब। सिपाही। ओ। हाँ बप्पा। हाँ। ओ, कुर्सी निकलवाओ। अरे, हम ही थानो लिहाए रहे। हाँ। चौकीदारवा। मोटरसाइकिल लाए है। फोन कर साले। मोबाइल सारे छोड़। आओ जल्दी। आवत है बप्पा। कुर्सी निकलवाओ। चौकीदारवा। बहुत बेवड़ा चौकीदार है साहब, हमेशा भोसड़ी वाला जौन है पी खाए के इधर उधर भागा रहत है। कल वका निकाल के क्यों दूसरे रखो। ठीक है, अब देखो ताला भर के पता नहीं कहाँ गवा, साल पिए खाए पड़ा होई कहूँ, हरामी साला। मार साले, ये मार तो बताई, देख कहाँ वाला, मार, मार साले। मारब साले, एक लात नहरा जाबो। ऐसे खींच के लाओ, बहरवा। साले। बहरवा खींच के लाओ। नानी घरे आए हो सार, ऐसे चल नीचे बैठ। मल्ला दे तो थका रहे। वरना वो आज छठी को दादा हो जाए तो हाथ सार। अरे लइबे खींच के ऐसी। अब का नाव है रे तोर? हमार गोबरे। बाप का नाव? बाप का नाव चिरौजी। चिरौजी। हाँ। अच्छा। का करा थे चिरौजिया? विधायक से बहुत पहुँच पहुँच है। विधायक का पहुँच ना बताओ, का करत है? पकड़ तब बताई। रहा दो। विधायक से, विधायक से पहुँच है, विधायक से पहुँच है, रहा, रहा, विधायक से पहुँच है, रहा दो, रहा। विधायक से, बैठ, बैठ साले, मुर्गा बन, बन। ठीक है, बुला करे बाप का नंबर बताओ साले, बुला। अरे ना है, आवत है फोर्स में, फोर्स लेके। फोर्स लावत है? हाँ। ये कब तक खबर ले? खबर का ली है यार? बंदूकिया हम लाओ, देख, देख ले आराम से तो। कहाँ पर सावत है रे? बप्पा लेके आओ ना है, विधायक उधायक का बुलाए का बतवाने ना रे। जुतवा देखत है? हाँ, देखे तो है, 200 वाला लागत है। 200 वाला लागत है? हाँ। मारी। यही जुतवा से और जुतिया बहा जब तब जुतवा पड़ी फट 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 कनपटिया। कुत्ता साले, बाप गोड़े गन्ना, बाप के नाम विनोद खन्ना, विनोद खन्ना। मार, मार, मार सारे। विनोद, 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 विनोद खन्ना। साले, परपंची हाँ। तो धई के ना, हे ऐसा, ये मुड़िया पा। अब घसर दिया, मर जाबो तो ये का टांग फारो। विधायक के बल पर कूदा था सार। टंगवा चीर। दोनों जन के नौकरी जाई। टंगवा चीर ही, 180 पर। रुको साहब, रुको। खड़ा हो रे, खड़ा हो। साले नौकरी जाई के, तोर मौसिया के विधायक है रे? के हो तोर मौसिया हो विधायक, के हो है? बहुत पहुँच है। क्या पहुँच है? हमार और का बप्पा। एतना लात खायो तब्बो तोहरे ना अकिता तोहार दुरुस्त होत है साले। अरे साहब, अरे साहब, तू तो साउथवा में यार मारत हो। कराटा सीखे है साहब। अरे रहे दियो। यह कठिया ऐसे धर के ऐसे। अब जान पड़ा, जान पड़ा। देख एकर बाप कहाँ है, बुला। का? छोड़ दियो, रहे दियो। मोबाइलिया, मोबाइलिया साहब, मोबाइलिया। माओवादी ना दिखाई। अरे रहे। ऐसा परा रहे हो। मोबाइलिया साहब। नंबर बताओ सारे। ला मोबाइलिया हमार। नंबर बताओ। मोबाइलिया। अरे साले के दीदक पानी नाहीं मरा था साले के, कितना मारी। नंबर बताओ, नंबर रे, गोबरा नंबर बताओ। लगाया ना हो, आवत है यार थार वार से। थार फार्चूनर अब्बे से आई। अब्बे आवे जो बोल, हुक दो तीन लपोटा का आवे दियो। नंबर बताओ, नंबर बताओ। नौकरी तो तोहार गए। का? नौकरी लेबो, नौकरी लेबो साले हमार तो। तहिका कब से कहते का टेंगवा फाड़। तोरे बाप के पहुँचे नौकरी लिए? पकड़ टेंगवा हरियंत बताई। पकड़, टेंगवा पकड़। चीर, चीर सारे का। रह दो, रह दो, रह दो। अब बरफवा ना लेके बहिया आवा। खत्म रहा चिल्लिया। तो बर्फ का करे? हम ना पियब ठंडा उंडा। ठंडा पिए, ठंडा पिए, कहते कि वही लेटाए मारे के रहा तुम्हें। बहुत हरामी लड़का है भाई, अस लड़का हम नाहीं देखेन जीवन मा। एकदम बदतमीज है साला। नंबर बताओ ना, एका सारे लिख पढ़ के भेज दी लागे, 5 साल के जेल करवा दी। फेंका हुआ भेज दो सेंट्रल जेल। लौट के ना आवे सार। कुछ कह ना पाइबो। अब्बे पर ये टाक दे। नंबर बताओ। वही मा है, चिरौजी बप्पा लिखा है ऊपर। अच्छा। हेलो। आओ बप्पा। आओ, आओ, तब बताई थे, यहाँ आओ। हेलो। हाँ बाबू। हट। साले। बाबू, देख केकर नंबर हो, बाबू कही थी। देख, लड़की के तो नाहीं हुए। लाओ साहब, लाओ। ई कौनो देवी कह के लिखा है, देखो तो। देवी कह के? अरे साहब। लौंडिया बाजी हमरे इलाका में, लौंडिया बाजी तू ई चल पाई। अरे लौंडिया बाजी करबो, अरे साहब। लौंडिया बाजी करबो, साले। चूतिया कहूँ के। हाँ, देखो साले। मारी डारब तुहे। अरे हाय जो साहब है। अरे मर जाबे। छोड़ो, काहे मारत हो? के हो? ए, ए, के हो? ए, के हो? बप्पा हुआ। के हो? बाप हो। अरे तो मारत का है साहब, हो, मारत का है? बैठे था। ए बप्पा, पहले तो ये बताओ, थरवा फार्चूनरवा का की? ओ, थरवा मारे पे थरवा है। हम इनसे कौन से कहना कि बप्पा हमारे यहाँ रोला जमा खत्म तो हुआ लेबे ना करो। बदतमीज कहूँ के, कौन मेर के लड़का तहार? कौन है जो मेरे हो के हुए में तो है? जबान लड़ावत साला। ऐसे देखो, बैठा है। मारत मारत सारे देह टूट डारे कर, दीदक पानी नहीं मारा। मारे कैसे हो कामे लड़को? मारे कैसे? कब और का? स्कूल के टाइम पर छुट्टी हुआ था, लौंडिया बाजी करत है, भर भर मोटरसाइकिल को लड़के। देखे रहो का लौंडिया बाजी करता है? तीन बार ही पकड़ चुका है। पहले ही बताओ, ए! तोहरे सकले से सकलिया लाए मिलत है, नैहर से तो नाहीं लाए रही। नैहर से? कौन? हाँ, नैहर तीन लागत है हमें। अच्छा, अब ना बताओ, रहा जो, ठीक है? तो बड़ा साहब हो ना, इकलौता लड़का हुआ हमारा। तो अकलौता अक्सर बदतमीज रहा। उनका औकात कैसे है? अरे यार, देखो यार। हाँ, औकात कैसे है? कहीं कैसे मारो मेरे लड़को कहीं? औकात देखो तू। औकात देखो तो। मने पावर है हमारे पकड़। दिखाई देता अपना। कौन गलती की रहा हूँ? कौन गलती की रहा? कौन गलती की रहा? विदाउट गाड़ी चलाओ साला, लाइसेंस ना साले के पास, ना पेपर है गाड़ी का है। जूता तक नहीं पहरे है बदतमीज साला। ज्यादा अपन कानून है ना झारो, ठीक है? एक पंचपनी ना, बच्चे सोता तो लीला वो के बोल देता है। आपन जौन है, गर्मी अपने अंदर रखो, ठीक है? जानत हो के ना, का के लेबो? के हुई जानत हो? का हो, का के लेबो? विधायक के बहुत खास मनई हुई हम। विधायक के खास पकड़, पकड़, मार, मार, मार सारे के, मार। पकड़ो साहब, मोबाइल पकड़ो। मार सारे के, मार। विधायक, बाल भर मार। विधायक, तोहरे विधायक, विधायक के खास हो। विधायक के खास हो। विधायक। रह दे, रह दे, बहुत हो गया। हाँ? रह दे। हाँ, कहो तो ठंड हो गया। ठंड हो गया। तू बैठ ऐसे दोनों। वाह, साला लुकाने खींच के लाओ इसे। चल ऐसे साले बापू, तक कटना हो। कट्टा हो, बैठो। रुक जाओ, बस बैठो ना, बस फिर हाँ, देखी थे, बैठो। देखो, अरे बाप, पूत के औकात ना, तार ऊपर रहा, बैठ साले। कुत्ता कमीना। बैठ जा भैया, देखी थे। अब देखो तो इधर वर्दी ना उतरवा के वर्दिया ऐसे तब खैरात में मिला है। ए चिरौजिया, ए चिरौजिया, औकात में रहे, औकात में रहे साले। मैं आवा था विधायक जी, मारे हम। चुप रहा, चुप रहा, सुनो, सुन, कागज बनाओ। बनाओ जौन बनाओ के कागज। एकर साले कैसन धारा लिखो ना कि छूट के आवे ना। लिख दियो इन्हीं कुल सारन के वजह से। जितना लड़की ही, ये सब कांड होत है। अब यही वजह है। यही मेर का आदमी रहते करत है। और का? ए बापा, ए, एकर नौकरी छीनो पहले। बपो पुतो दोनों बदतमीज देखा। नौकरी छीनत ही। लगाई तो विधायक साहब। मोबाइल लाओ साहब, मोबाइल लाओ। सीज कर ले। धर, चोरी के मोबाइल हो, लिख दे, लिख दे। बिल बाउचर है, ओकरा मने लगा। बिल बाउचर धई के का करबो? दाग देब ही छितराई जाबो जोर ये से। बंदूक अंदूक हमें ना दिखाओ। बंदूक अंदूक ना दिखाओ। तब का? हेलो साहब, मोबाइल से अपने बतवाई तो हम विधायक जी के लगा, लाओ मारू मोबाइल। दे दी साहब। दे साली बतवाई लिए। देखे तो का हुआ। आवाज तेज कइके बात की हो। हैंड फ्री कर। ठीक है। हेलो। हेलो। नमस्ते विधायक जी। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। अरे, एक ठो मैटर होइ गए रहा। का मैटर है? अरे, हमार लड़कवा कह रहा, ऐसे एक ठो स्कूल में कौनो लड़की का छेड़ दी रहा, तो ये का सब उठाए ला ये पुलिस वाले चौकिया पहिया, और मारिन ही खूब, और हम आइन तो हमहू का मारिन। फोन रख सारे, फोन रख सारे, लौंडियाबाजी करता, बाप पुत मिलके हमरे लगे फोन लगा दो। अरे फोन, हरामी साले। अघाय गयो साले, विधायक के बल पर फूला घूम रहे हो, अघाने हो? नहीं, विधायक जी ऐसे छूट दिया रहते कि तुझसे चाहे जहाँ हाँ, जाओ। चाहे जौन करो, जौन लीगल करो। लीगल। ए बप्पा, तो इनसे सबसे मिलके हम चलित है। कहाँ? पकड़ साले का, पकड़, ये पकड़, पकड़। कसम से मर जाबो तू साले। नजर में हो। ए! 2 महीना नजर में हो साले तू। राज दो साहब। चौकीदार बुला, रात भर साले के रात, और रात के खाए पी के आई थे, तब पल भर सेवा करा जात। हे साहब, छोड़ दियो। का बे साहब, छोड़ इकलौता लड़का हमरे। बड़का नेता बना रहे हो, एकलौता लड़का है। छोड़ दियो, छोड़ दियो। छोड़ दियो साहब। साले। न मारो साहब, बहुत मारे गए। छोड़ अब, लेकिन एक बात बताई दीत है, यही लागे का कान पकड़ के कह दो उठे बैठे, कहूँ भी स्कूल में तारीख से छुट्टी के टाइम पा मोटरसाइकिल से इधर उधर गए या कौनो लड़की के छेड़िन या कौनो बदतमीजी किहिन, तो अगर हमार दिमाग सनका तो इनकाउंटर हम कह सकित है। और 376 तो पहले लागी। नाई करी अब। हाँ। नाई भैया? करी? हाँ, नाई करी। करबे? ना करब। ना करबो? ना। कान पकड़। कान पकड़। पकड़ ले, पकड़ ले जल्दी साले। पकड़ ले भैया, पकड़ ले। गोबरा, पकड़ ले। उठ, उठ बैठ, उठ साले, बैठ। उठ बैठ। उठ बैठ। बैठक पर हाँ। हाँ। उठ बैठ। उठ बैठ ना, थुक्का चटाई बप्पा है। ये कौन है रे? तेज उठ बैठ साले। कुत्ता साले। बस। कहा करो कि लड़के छेड़बाजी नाई करो, हाँ, स्कूल कहा। में छुट्टी के टाइम पर नाई जाब। स्कूल के छुट्टी टाइम पर नाई जाब। कौनो बिटिया देखब तो बहिन घर जाना। कौनो बिटिया देखब तो अपन बहिन बिटिया मानब। हाँ, हमसे आज के बाद गलती ना होई। हमसे आज के बाद गलती ना होई। और छिनरई ना करब। हाँ। बस। ठीक है साहब। ठीक ना है। तोहक समझाई दीत है। बाप हो तो का तनी भर ध्यान से रखा करो। अरे ओका ध्यान से हम रखा रहे, लेकिन अब वो जानत हो आजकल लड़का उनका ना है मानो। देख लिहो। कौन अरे, मेर के का हो? का बताई साहब? ऐसन गोली मारब गड़ियम ना कि धुआं घर निकरी मुहा दे। जा भाग, भाग साले, भाग, भाग, भाग। दिया साले। और बताई दीत है, अगर यह मेर मैटर दोबारा आएगा तो पूरा जिम्मेदारी तोहरे ऊपर है। तू जा देखो। अरे बहरा, जब हम मार दी गड़ियम गोली तो ते ठाए दे। पावर दिहा। हाँ। यह मेर का आदमी मिला लौंडियाबाजी वाली। हाँ। ठोक ठाक जो सारन का देख लिया। तब ठीक है। और का चौकीदार बुलाओ।